जसवंत लाल, जसवंत लाल। हाँ, आओ मिस्त्री, आओ। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम मिस्त्री। आओ, ठीक है, आओ। गेदहरा, कुर्सी ले आओ, बैठो, बैठो, बैठो। बैठो, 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 बैठो। हाँ, ले आओ, डारो इसे। बैठो भैया, मिस्त्री साहब, और बैठो। हाँ, बैठो। और हाल चाल सुनाओ। बढ़िया है मिस्त्री। और हाल चाल सुनाओ मिस्त्री, ठीक है? सब बढ़िया है हाल चाल। हम लोग मन मा विचार ही कीन कि चली अब की जसवंत लाल से कही कि प्रधानी लड़ जाएं। हाँ, हाँ, हम लोग यही खातिर आए हैं जो चुनाव लड़ जाओ और जीत जइहो चुनाव। अरे, तब आप लोग कहते हो तो ठीक है, मगर जतनी गाँव के भौजाई हैं, सब दिए के तैयार ही, मगर डर यक्के बात के है। देखो, ऐसा जसवंत लाल, हम लोग आए हैं, हैं, तो वैसे झूठे नाहीं आए हैं, हैं, वोट दीन जाइए और सपोर्ट कीन जाइए। तो जौन तू डर बतावत हो, तो कौने बात के डर है तुका? अरे, अब डर वही फटहा के है। अरे, फटहा मिसिर के बात करत हो? हाँ। आज देखो, अस नाई है, फटहा मिसिर हुआँ वोटवा डारत न देखिहैं। हाँ, का भाई, गलत कही? अरे, हुआँ गलत है, वही देखते ही हैं। हाँ? अरे, वो ठीक है, और का, आप लोग साथे रहो तो ठीक है। तो ठीक है, हम लोग साथे हैं ना, और तू तैयार हो गया, अपन देख लियो मौजा मा घूम टहर के। हाँ। ठीक है। हाँ, जाइत है प्रधान, जय राम। जय राम, जय राम। और तू टेंशन कौनो बात के ना लिहो। ठीक है, टेंशन ना लिया। और फटहा मिसिर का देख लीजिए। जय राम, जय राम। हाँ, अब आज से तू प्रधान हो ही गयो। और जान लो प्रधान हो। हाँ, हम लोग जाइत है। हाँ, हम लोग रहा जाए साथ में। आज है खूब तगड़ा घाम, ऐसे सूर्य देवता महाराज कृपा बनाए रहो, हम बुढ़वे बचे रहे, नहीं तो यही ठंडी में महाराज ये सब चले जइहें। कौनो मेर घाम रहे तो कुछ बचे रहा जाई, चरफरी रही देही मा। जय राम काका। जय राम भैया, जय राम। आओ बैठो। गांव के लोग सभे मानत ना है, प्रधानी लड़ाई देबे हैं, तो तोहार का विचार है, लड़ी जाई कि ना लड़ी? अब जस तोहार इच्छा हुए तो बताओ। अब गांव के बूढ़ बुजुर्ग हो, अब मुखिया हो गांव के, अब जस बताओ तैसे करब। नाहीं भैया, बहुत ठीक किहो, लड़ जाओ प्रधानी। बहुत दिन होइगा प्रधानी अपने इधर अइबो नाहीं किहिसी। और प्रधानी तू लड़ जाओ, लेकिन एक बात का ध्यान रखियो कि राजनीति कौन में कीन जात है, और जब तक राजनीति कइ ना पइहो, प्रधानी जीतिहो ना। यही सब आन है काका तोरे ठेर, अब जस बताओ तस करी। अब अतरा जानत होई तो काहे का काका तोरे ठेर? तो प्रधानी लड़े तो लड़ जाओ तू, लेकिन मौजा मइहन एक्को गाँव, एक्को घर बचे ना। जेई मिले लड़के, बच्चे, मेहरुए, बूढ़ चाहे जे, तुरंत गोड़े पे गिर ठीक है काका, जुड़ते गोड़े फाट परब। हाँ, तुरंते। और जब तक हामी ना भर दिए, तब तक छोड़ेउ ना। ठीक है काका, गोड़ ना छोड़ब। लड़े तो कहते हो काका, अब लड़ी तो जाबे करब, मगर डर यक्के बात केर है। कौने चीज की भैया? अरे वो नहीं, फटहा केर। अच्छा, अच्छा, वो फटहा मिसिर, तू डराव ना, उनसे हम निपट लेबे, उनका हम देख लेबे, तू लड़ो प्रधानी। ठीक है काका, तो चली थे फिर। हाँ भैया, जाओ। काका, ओ काका। का हो? अरे काका। अरे का हो? अरे काका। अरे का, आखिर कहाँ हो? गोड़ा छोड़ो। अरे गोड़ा छोड़ो, कहाँ हो? अरे क्या हो? का देई हो? अरे जब तक दिया हो ना तब तक छोड़ब ना। तो का दे हो? बताओ का देई? अरे देख कहो। तो तू देख के कहते हैं, का ले हो? अरे काका, सबे गाँव मनई सबे प्रधानी लड़ावत हैं। हाँ। अब तुहूँ वोट दियो और सहयोग करो हमार। अरे तो वोट दीन जाए भैया। अब साथे साथे चलो। हाँ, हाँ, साथे साथे चलो वोट मंगाई। हाँ। और वोट देबे, सपोर्ट रही पइहो। तो ठीक है, चलो। हाँ, चलो। हाँ। जय राम काका। जय राम भैया, जय राम। अब की दिहो तई? भैया, हम यक्के बोरी लायन रहा अपना खातिर, अबे हम का तोहे दे दे, का हम बोले अबे। अरे, ई नाई कही थे काका। हाँ। प्रधानी लड़ी थे, वोट दिहो। वोट दियो। हाँ, तो अच्छा, तो ठीक है, तब दीन जाई वोट। हाँ, ध्यान रखियो काका, भुलायो ना। जाना यूरिया मांगा है। नहीं, यूरिया का करबे? अच्छा, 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 तो ठीक है। हाँ भैया। हाँ भैया, हाँ। अब की हमहिन का दिहो भैया। का देबे भैया? वोट मांगी थे भैया। कोट? Vote, vote. अच्छा, वोट मांगत हो। तो हाँ, तुहिन का दीन जाए भैया। हाँ, चलो मेरे साथे वोट, वोट मंगाओ, चलो भैया, चली था। हाँ, चलो, आओ। प्रधान जिंदाबाद। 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 आओ फटहा मिसिर है, आओ फटहा मिसिर, जब से देश आजाद भा, तब से प्रधानी नाई हारे। और अब की इलेक्शन तो जितबे करबे। अब की जीत के ट्रैक्टर लई लेबे प्रधानी मा, मजा करब प्रधानी मा ना। गनवई गायो, गनवई गायो सिर्फ। का होइगा? वो उधर जसवंत ललवा प्रधानी लड़ा जात है। हमरे खिलाफ? हाँ, तोरे खिलाफ। हाँ? और तू जइहो हार, और वो बढ़िया बनी प्रधान, और तू यहाँ सिर्फ बैठ के गाने गायो। हम जाइत है, नहीं कोनो हमें देख ली। चलो तू चलो, और हमरे खिलाफ प्रधानी के लड़ी हो? फटहा मिसिर के खिलाफ के प्रधानी लड़ सकत है? चलो हम देखित है। हमरे खिलाफ जसवंत लाल प्रधानी लड़ी हैं, अब्बे उनका हम मारे गिराए दीत है। देखित है हमरे खिलाफ लड़ते हैं प्रधानी। आज मिल जाए वही जसवंत लाल, तब उनका बताई हम। ए, जसवंत लाल। अरे मिसिर महाराज, अरे मिसिर महाराज। No, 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 no. का है कि तू प्रधानी लड़त हमरे खिलाफ? अरे हम नाहीं लड़ी थे, गाँव वाले तो लड़ाए दिहिन महाराज। अरे हमार मजाल मिसिर महाराज तोरा सामने प्रधानी लड़ाई। नहीं सुना है हम। अरे गाँव के ठलुआ सब लड़ाए दिहिन महाराज, लोकई लड़ाए दिहिन लोकई। अरे वो लोकईवा? हाँ। वो मुखिया है गाँव के, हैं? हाँ। तो तू जाओ, हैं? और लड़े ना हमरे खिलाफ, नहीं पाए लागी मिसिर महाराज, मिसिर महाराज पाए लागी। तो उका लोकईवा का हम देख ली थे, हैं? ई लोकईवा हमरे खिलाफ प्रधानी का लड़ाई सी, अब्बे उका हम बताई थे। ओ लोकईवा! लोकईवा रे! ओ लोकई! कहाँ मरी गयो? निकल, निकल रे, निकल! कहूँ नाहीं रे, मरा जात है, ओकर दहु लूट लिए। हैं? तू हमका ना जानत हो? ये फटहा मिसिर? अरे हमार नाव फटहा मिसिर है हो लोकई। तो का तू हमका मरिहो हो? अरे हम सुना है कि तू जसवंत ललवा का प्रधानी लड़वावत हो, आए? हाँ तो लड़वाई तो हो, तो का कैले हो तू? का कैले हो बताओ? का कैले हो? हम का कैले बे? हाँ। तू हमका नहीं जानत हो? जब से देश आजाद भा तब से तुहिन जीतत आवत हो। आज तक लोकई हमरे खिलाफ कोई लड़ा नाई है और ना लड़ी जब तक फटहा मिसिर जिंदा रही है हो लोकई। लोकई जब तक जिंदा है तब तक लड़ाई है, और अब की जसवंत लाल का लड़ाई नहीं। और तू केहका का दिहो, भिंडिया के देखो, मिर्चवा के देखो, जौन बा लेंगड़वा है, सबका दिहो। अच्छा। भैंसिया के दिहो, लेकिन हमें लोगन का दिहो, तो तू बताओ हो। तो तू अब की जसवंत लाल का प्रधानी लड़ाई का? हाँ, लड़ाई और जिताए लियब। और योजना लेबे हो, हाँ हो लोकई? हाँ, लियब। देखी तो हमरे खिलाफ प्रधानी लड़त है ऊ। हार के देखाऊ तू। तो तू वोट ना दे हो हमें, आए? ना देब कौनो कीमत पर, तुहें वोट ना देब। ना दे हो? हाँ, हाँ। और जिताइब जसवंत लाल का जिताइब, तुहें ना जिताइब। तो ई पहिरवा वैसे ही लिहा, फटहा मिसिर नाई घूमत है, तो तू जान लिहो। काहे के लिहा घूमत है? अब्बे यही पहिरवा से और ई गौवा अब्बे हम फूंके देइत है। अतरी तोहार औकात, गाँव फूंक देहो हमार। देख ले या माचिस लिहा हन। हाँ, देख लेहिन, देख लेहिन, फूंक के देखाओ, अब्बे 100 नंबर मिलाई देते, तू उठाए ले जी हियाँ। ए, 100 नंबर और 500 नंबर का धमकी ना दियो, फटहा मिसिर का हो लोकई। ओए! फूंक के दिखाई दियो अब। और खुंदक ना लगवाऊ, तो जान लिहो। तू लोकई का डेरवाए गोट लिहो हो, हैं? तो आज तक कोई हमरे खिलाफ नहीं लड़ा, तू काहे लड़वाए हो उनको? आय? हम लड़वाई। और तू फूंक के देखाऊ गाँव हमार। तो यही बात है, आय? हाँ, देखाऊ, और 112, 100, जतरा नंबर है, कुल मिलाई देब। तो तू हम अब फूंकिन देबे, तोहार पहला मड़हा तोहरे फूंकबे लोकई। पहले मड़हा लोकई तोहरे फूंकबे हम। फूंक के देखाऊ तू। हाँ, तो तू जान फूंक लियो। दियो अब। हाँ, अब तो फूंक दियो दी थे हम। पहले मड़हा हम तोहरे लोकई फूंकबे। फूंक दियो तू। ये हमार मड़हा फूंकत है, 100 नंबर मिलाई देते, मड़हा हाँ, देख लियो। हाँ, तो फूंक देबे लोकई हम, हमार हाथ। 100 नंबर मिला, हाँ। मड़हा हमार फूंकत है ये। फूंक दी रहो। हाय दादा, वो हमार मड़हवा फूंक दी, 100 नंबर मिलाओ भैया। ए गाँव वाले, दमकल मंगवाओ, हमार फटहा मिसिर हमार मड़हवा फूंक दी। लोकई काका के मड़हवा बरि गया, दादा। भैया, मड़हवा हमार फूंक दी। ए, लोकई, अब हम फूंक देबे मड़हवा। वोट तू इनका। हाँ, भोटहा मिसिर जिंदाबाद, भोटहा मिसिर जिंदाबाद, भोटहा मिसिर जिंदाबाद, भोटहा मिसिर जिंदाबाद, भोटहा मिसिर जिंदाबाद। वोट तू इनका देबे अब। वोट। हाँ, तो जान लिहो। हाँ, भोटहा मिसिर जीती है। जाओ, जाओ, अब वोट तू इनका देबे, कोई ना खड़ा होई, खड़े होइहैं तब तू इनका वोट देबे। हाँ, तो भोटहा मिसिर प्रधान रहे आजादी से, और भोटहा मिसिर जब तक जिंदा रहे, प्रधान रहिहैं। प्रधान रहिहैं। ठीक है, तू जान लिहो। और जितैबे। हाँ, तो जाइत है। और याद रखो इका। जाओ, जाओ महाराज, जाओ। जाओ महाराज, वोट तुहिन का दिया। नमस्कार दोस्तों, राम राम, प्रणाम। हाँ दोस्तों, हमारे चैनल पर जितनी भी वीडियो है, अगर किसी भी वीडियो में कुछ गलती हो गई हो तो भाई, बेटा, दोस्त समझकर माफ़ कर दीजिएगा। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आई हो तो लाइक, शेयर, कमेंट करके हमें जरूर बताएं कि हमारी वीडियो आपको कैसी लगी। घंटी का बटन जरूर दबाएं, क्योंकि फिर दोबारा हम आपको मिलें। चलते हैं, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।